नेता लोगन के कौनो दीन ईमान मत मजहब नाई होत भइया, ओका खातिर तू छाती न पीटो। अब यह एतना है कि पहिले जीते के बाद में गच्चा दियत रहे, अब जीते के पहिले पाला बदल दियत है। यका अपने दिल दिमाग पर न लियो, संतोष मारो। ओकर चिंता के का है काका? दिक्कत यह बात के है कि पिछले 5-7 साल में पच्चीसन ठो टोपी सियाए डारन, कुर्ता पैजामा तमाम सियाए लिहन, तमाम धन सत्यानाश होइ गए। अब चली ओका कुल बदली यही लगा रे, जितना नात हित रिश्तेदार रहे सब जान गए रहे, अब फिर से सबका जनाई। तू तो झूठा छोट भरे बाती खातिर चूतर पटकत हौ। टोपी कुर्ता पैजामा घरे पहिर डारे, गोबर ओबर बहाइ लिहो ओका पहिर के, ओका खातिर काहे मरा जात हौ? खाली यहीं तक नाई है काका, समझते हो है नाई। जब नेताजी हमरे सबका चाय बिस्कुट समोसा वमोसा खवा देत रहे तो हमरे सब दूसरे पार्टिया वालन का बहुत उल्टा सीधा बोलत रहन। जौना मुँह में आवत रहा तौना ही बोलत रहन। अरे पोलिंग बुथवा पर कई दाई मारा गए नेताजी का खातिर। अब बताओ का कीन जाए, जाओ कहूँ वह कुल हमें चीन्ह गए, अरे तब गुड़िया बना दे है कुल मार के। का करी, हम तो जाइत है भाग के देश परदेश कहूँ चला जाब, रहबे न करब सारे का इलाका में। जा हद बने के मारे लोप कर दिया एकदम से तू। यका खातिर तू ना परेशान हो, खाली एक काम करो, 100 ग्राम कड़ुआ तेल का शीशी खरीद लियो, जेब में धरे रहो। जैसा चीन्हे पहचाने मारपीट का नौबत आवे, वकरे पहले तेल लगा के निहुर जाओ, खट से काम हो जाई सारा, न ढेर तकलीफ होई और न मारपीट खाबो, कुल से बच जाबो इकट्ठा में। साल 6 महीना यका तू अगर करे के आदत डाल लेबो, तब नइक्यो पार्टिया में तोहार वतने मान सम्मान होइ जाई, चाय समोसा मिले लागी, बूथ वूथ पर बूथ अध्यक्ष होइ जाबो। यही से इहे करो। नेताजी के पुरनकी पार्टी में हम जुआ नेता रहन काका, तमाम फॉलोअर होइ गए रहे हमरे फेसबुक इंस्टाग्राम पर। बहुत मनई जाने बूझे लागे रहा। जैसे कौनो पोस्ट करत रहन खिलाफत के, मारे लाइक कमेंट के कि मने पूछबे न करब, जैसे लागे आन्ही आइ गए। वका कुल बनावे में फिर से 4-6 साल खराब करे के पड़ी काका। हमरे तो रोए नाई ओरात, का करी, कुछ समझ में आवत नाई है। यह में तो नाई करे रहा नेताजी का, बिचौपुर में ले जाए लटकाए दीन हमें सबका, बताओ यह। नदाहे भैया, यस है कि पहिलिन मर्तबा तू यह मेर के फेर में पड़े है, यही नाते तुहें ज्यादा तकलीफ है, काहे से कि तोहरे पास है अनुभव के कमी। पता के बात हम तुहें बताइत है, जवन उड़हरी मेहरारू होत है, मनई भगाए वगाए के फुसलाए के लेके आवत है, तौने के बहुत फाजिल कदर होत है, असिलकी से ज्यादा कदर होत है भैया। यह बात का तू समझो। अब जैसे तू पाला बदल के तो जाबो, तब तोहार ज्यादा कदर होई। वतना टेम नाई लागी यह तुहें मनई बनावे महिया। पुरनका अनुभव कामे आई, यह कुल मनमा बैठा लो, भागव बिड़राव ना, खाली झंडा बदल दियो बस। कुछ समझे के तैयार है नाई है, झूठा बखेड़ा खा के है। हमार मना माने के तैयार नाई है, अब का बताई जाई। जब तक राजनीति तोहरे समझ में नाई आई, तब तक तोहार मन नाई मानी। तू बौरहा हो, हमें लागत है। जातिगत समीकरण का समझाओ। जैसे अबहीं तक अगर बभने ठकुरे के साथे रहे हुए, तब बाकी जात वालन का गरियावे लागो, कीत कीत के गरियाओ। और जब अबहीं तक बाकी जात के साथे रहे हुए, तब बभने ठकुरे के गरियाओ। यकरे अलावा कुछ हइये नाई है राजनीति में हो। एक दाईं जहाँ तुम मौके के नजाकत का देखते हुए गरियावे सीख गयो, जान लो जिंदगी सफल है, उहै मान सम्मान कदर वापस मिल जाई तुहैं। ई तो बहुत नीक बात बताइ देहो है काका। आज ही फेसबुक का नवा आईडी बनाइब और गारी गुप्ता चालू। हाँ, बिल्कुल सही कहो। गारी गुप्ता दिया में जितना मनई इकट्ठा होत है, उतना निक्की बतिया कहे में होता नहीं है। ई कुल करे के पहले तेल एक शीशी खरीद के जेबी में धइ लियो। सुरक्षा बहुत ज्यादा जरूरी है भैया, नहीं तकलीफ बहुत होई। तुहूँ गजबै बात बोले हो काका। मने तेली भतार कइके तब पानी सौंचब, जाइत है नेताजी के लगे, वही तेल एक शीशी दे हैं। हाँ, तो जल्दी करो भैया, तत्काल पहुँचो, काल्हिन वोट पड़े है, मामला गड़बड़ाए के पहले सुरक्षा व्यवस्था के इंतजाम कर लियो।